ठंडी तो बहुत विकराल पड़ती है। चली गद्दी उद्दी बैठी, मान ला कौनो आज कर्जा लेवे वाले कौनो आइन जाए, तो आज कुछ हमरे ना हो। बढ़िया गद्दी उद्दी लग गया है हमार। चली तनी के, जेके पास रुपया रहत वही गर्मी रहत है। आ हमरे पास तो रुपया के भंडार है, पूरा देखत है, दबिया माल है। धनगत है रे, भागा ना भागवान, रहा अबे वही तमाना नहीं है कौनो न कौनो ले वाले तुका। यही तो देत रहा हमका, मजा आ जाए। हम ही सोचत ही, हमें दिमागों में एक खुरापाची दिमाग प्लान चल गया है। इतनी रुपया लेके हम करी का? ना होई टाटा अंबानी नाम बहुत आगे आगे चलता है, यही के ना हो चली खरीद ली का? बहुत नेटवर्क फैलाया है, एका खरीद ले तो हमारा नेटवर्क फैल जाए, हमारा नेटवर्क फैल जाए तो सब कहिए सेठ मंसूरी लाल दमदार आदमी है, कि हमरे आगे केहू रही ना। सही है। ई लक्ष्मी का हो, कै करोड़ है, हम आज तक गिन नहीं पावत है का। पूरा भरा है माल पानी। कौने काठी लागत है, मनई रखे के परी। अरे यार, पे बहुत माछी लागत है। लक्ष्मी हमरे माछी ना बैठे पावे। आराम से अब चला, तभी चली मंसूरी दादा के तो इहे घरा तो बाटे। चलिए देखी दादा हमरे, चलिए देखी मंसूरी दादा कुछ पैसा दे देते तो मजा आ जात। हाँ, मंसूरी दादा के नहीं। हाँ हो। हाँ, ताओ। सेठ दादा, राम राम। राम राम बचवा। और हरीलाल? ठीक है दादा। का है, आज तू हमरे ठाई आ गया है? अरे दादा, हम आए तनी आपसे कुछ काम रहन है। कौन काम हमसे तू कहो लागो अब? हमका कुछु चाही दादा। हमरे पास ऐसा का है जो हमसे तुका चाहिए हो? अरे दादा, का बताई, हमका बहुत जरूरी है। का जरूरी बा बच्चा? दादा, हमका कुछ पैसा चाहत रहन। कितना चाही बच्चा? ज्यादा नहीं दादा, बस 551 रुपया। का कौनो के बियाह करावे जाता है कि बियाह के दक्षिणा लेवावे हमसे तू 551 रुपया? नहीं दादा, 551 के जरूरत है, यही बरे आए हैं। यही बरे आवा? हाँ दादा, दे देते हैं। अच्छा, ई बतावा, कब तक ई तू लाद दे जाबा हमार लक्ष्मिया? अरे दादा, हम तुमको अगले महीना में 32 तारीख का दे देब। 32 तारीख का दे देबा? हाँ दादा। और के बियाज बियाज बहुत समय से भेजिए, नहीं तो दादा, बियाज लगाई न पाई, तो पहले नहीं दे देब हम। बियाज लगे न पाए, ओके पहले कैसे दे देबा तू हो? 32 तारीख के दादा। 32 तारीख के दे देबा। चला, आओ बैठा। लावा दादा, कितना है? रुक जा, तनी बे नाप जोख ले जा, तू तो पहले ना चिल्लाब चालू कर दे, कितना बा। नाप जोख ली तो बतावत है ना। ले, 551 आई। पूरा है कि नहीं दादा? पूरा है हो, हमारे हाथ एक उठावा लक्ष्मी कबो कम हो ही नहीं सका। नहीं देना था। अरे, छुआ ना, टाटा अंबानी खरीदे के प्लान बनावा करी। अरे बाबा, टाटा अंबानी खरीद बा का? अरे, अब हम सोचत ही का करी, इतनी लक्ष्मी कहाँ लग जाई? तो ई सबका देबे यही तरह टारा टारा, जैसे बढ़िया इकट्ठा उठा के रख ना लिए ठिया। ए दादा, टाटा अंबानी खरीद लेबा तू। हाँ। तो पूरे इंडिया भर में तोहार जलवा हो जाई ना। हाँ, वही तुम्हारे मन के बात पकड़े यार। तो दादा हो, हाँ। हमहू के कौनो काम पे रख ले हा। अरे तुका हम अपन साहूकार रखब हो। और ठीक है दादा, चलिए। 5 रुपया महीना तनख्वाह देब, ओसे ज्यादा। अरे दादा, 5 रुपया में तो हमारा पूरा काम चल जाई घरे। जा हरीलाल, फिर आ गया अगले महीने के 32 तारीख, नहीं तो हमरे पास जौन ड्यूटी चलान रखे ही ना, भेज के उठवाई ले। नहीं दादा, भेजे के जरूरत नहीं पड़ी, 32 तारीख के लाके दे जा। चल, अथी जा, हो जावे। ठीक है दादा, राम राम। राम राम राम। आराम आराम कर ली यार, लक्ष्मिया के दिन हो, नहीं कौनो नजर पड़ जाए, मार दिए टोना हमारी लक्ष्मी ने, मार दिए तो कौनो बलाए के का हमका झरवावे के पड़ी बाबा बुल्ली का। चमन्नी देख परी यार, एक एक चमन्नी के हम जानता किसनवन के लूटत ही और हमार चवन्नी उठा लीजिए, ऐसे बढ़िया मूंद ली, कौनो दिखातो नहीं है, आराम तरीक आराम कइ ली यार, अब कौनो आई वाई तो चिल्लाबे करी। नाम तो हमार मंसूरी लाल सेठ है ना। का बताई यार, हमहू गजब फंसा ही, गजब फंसा ही। चली त यार सेठ किहाँ ऐसा चीज मांगब ना, सेठवा के चुलाई होइ जाई खड़ी, ई जान ल्या। का हो? सोवत हई तो। आहा, बहुत रुपया रखे है भैया। का मालिक, गोड़ लागत है। पहले ई बताओ, तो हमार काहे लक्ष्मिया उड़ावत रहे बे? नाही मालिक। हाँ। एका तनी देखात रही है कइसे, अरे माखी लागत रही। जानता है मंसूरी लाला, यहाँ उड़ा चिरई पकड़ ली थी, तो तू ही ने है। ढाकत रहे, ढाकत। ऐसे हमार लक्ष्मी दे नहीं दे जा सकते तू। आई सबक झोंका ऐसे उड़ गए रही मालिक। अब बता। यही बरे एका हम तनी सेट करत रहे। ना, सेट ना करा, बैठा। तोसे हमका बहुत जरूरी काम है। हमसे कौन जरूरी काम है हो? बहुत जरूरी काम है, इतना जरूरी है कि पूछा ना। ई पहले सोचा, हियाँ जेका जरूरी रहा तो वही सेठ मंसूरी लाल सेठ के लगे आवत है। ई तो हमको पता है कौन जरूरत होए हमसे तुका। हमका जान ले बहुत जरूरी काम है। ऐसा का जरूरी आ गया है? बस यही लक्ष्मी ले जाए हो, आवे होबे करबा तू। नहीं यार मालिक। तो का ले आवा? लक्ष्मी ना चाहिए। और? लेकिन बहुत बड़ा जरूरी है। अरे बताओ। इतना बड़ा जरूरी है, इतना बड़ा। खान हंसमुना बनावा तो इतना तितरा ना हमसे, बता दे सही सही का बात है, नहीं निकल लेंगे सुट के। आवा, एमू आवा। का ऐसे ना बता तू? नुहुरब्या, नुहुरब्या तनी से। हमका आपन मेहरारू एक दिन खाती उधार दे दे। ए, का बोल दे? आगे बतिया तू सुनबे नहीं भे। होश में हा कि नहीं? आगे बतिया सुनबे नहीं भे, होश में ही। का बोले सुने? हमका अपन मेहरारू एक दिन खातिर उधार दे द्या। ऊ काहे बिना बे? बहुत जरूरी काम है। फिर कहे ना लखड़ी खान अस मुँह हमसे न बनावा। हमका धान कटवावे का है। न्या, न्या। हमार मेहरारू तुका धान काटे वाली लागत है, हैं? मंसूरी लाल सेठ के मेहरारू है, आज ये टाटा अंबानी मेहरारू, वैसे हमार मेहरारू। अरे मालिक, एक दिन खातिर भेज देता, कमवा हमारा निपट जाते। ए चेलवा, लाइट कहाँ रखे सोटा जो तेल में काल बोवाए रहे? ए मालिक, ऐसे ना करा यार। शेरऊ, तू मेरा हमार मेहरारू। दिखाई न पड़े, नहीं टंगरी उड़ार देता है। अरे मालिक, रहम कर दे। चली आज भगत दादा से मिली। कहाँ यहाँ? भगत दादा, कहो भगत दादा, यहाँ तो। अरे चुन्नू लाल बेटवा, तू कहाँ यहाँ चला आवा बाटे? छुअत है भगत दादा। खुश रहा बेटवा, बैठा तू। हमका चाही। का चाही चुन्नू लाल? हमका चाही। का चाही चुन्नू लाल? मलवा। इतना नान के उम्र में इतनी नटखटी तोरे चेहरवा कहाँ से आ जाबे? ई यहाँ हमें पास कहाँ मलवा है यहाँ? हमका चाही मलवा। ए चुन्नू लाल। हाँ, बताओ। तोहार दिमाग हो गया है खराब। आज हम तोरे बाबू के संदेशा पहुँचवा दे कि लौंडा हो गया उपद्दरी। अरे दादा, कौने दुनिया में जात हा दादा? अरे ई वाला मलवा नहीं, ई वाला, ई वाला मलवा दादा। ई वाला मलवा कहत रहेगा? अरे, हमारो दिमाग में कहाँ यार, हम कौनो और मलवा के पहुँच गए। हमको दवा दा। अरे बच्चा, ई बहुत कीमती माला है, नौ लखा माला है। ई का बा हो? ए, लक्ष्मी कैसे छू ले बे? ई बताओ, कैसे का उड़ावे लगे तो? हमका मारे उड़ गए। तारे भैया, इसे मारब नलवा जाब। मलवा दिवा द्या। मलवा हम अब्बे घरे पे संझा के तभी मिलवाउब तुका मलवा से। फिर जात हा कौने दुनिया में, ई मलवा दिवा द्या। अरे, यही वाला मलवा बच्चा कहत है, तू हुआँ वाले मलवा तक ना पहुँचाबे, तू हुआँ तक ना पहुँच पाऊगा। हाँ। चला। तो मलवा तो चाहिए ना? हाँ, चाहिए। संझा के आ जाए बच्चा। ठीक। आ जाबे ना? हाँ। जा फिर संझा के आया, मगर मलवा लेक होए तो। जाई? बिल्कुल जा। अरे सरऊ। का भगवान, तू हमका छपरवा फार के गिराए देहा। सेठ कहा बना देहा, जब से सेठ बना देहा, कौनो हमार मेहरारू हेरे आवत, कौनो कहत हमका मलवा चाही। ऐसे अच्छा तो गरीबे सही है। अब हमहू आपन दुकान उकान बंद कर दीत है, ई सब धंधा बंद। अब टाटा अंबानी के लगे जात ही, टाटा अंबानी खरीदे। दुनिया के बवाल से फुर्सत। चली टाटा अंबानी खरीदी आई, फिर आउब बिहान। तब दी केहू देखत नहीं आहे, लक्ष्मी लक्ष्मी मूंद दी भैया अपन। आहे पूरा मलवा नाही हो। अरे यार, काहे ई मार उड़कत यह है? हाँ, चली भाई, अब चलत ही अपनी संझा की आराम से जा, टाटा अंबानी खरीदे आज हम। ई सब टुपनिया के सवाल से फुर्सत।